केतना काम धंधा करे क हउवे, काउ बताई। एक्के हमरे पतोह बा ना, कउनो काम के बा नाय। इही दिने राती खातिर बियाह करे रहे, तनी साथे साथे हमार हाथ बटाई। हाँ, लेकिन ओके त उही भीतर एक टिकरी पोई लेत ह, उही में पूरा दिन बिताई देत बा। काउ करी, एक्खे अउर बियाह करे बाटी। देखा ओन my कैसे निकलत हिन, ओन साथ देथिन कि ओनहू है, छटक्कई मके हैं, छटक्कई मरी हैं। हाँ, काउ कहे, बतावा, अगर चली आए होतिन साथे साथे, थोड़ थाड़ हम निराइत, थोड़ थाड़ ओन निरौतिन, सैरात ना फटाफट खेत साफ होइ जात। सज्जे बतिया छोड़े बाटे हमार कोहड़ा, फरी त बेचब सब्जी, मार अछल मछल के सब्जी बेचब, पैसा आई, चार पैसा आई, निक नेवर कुछ बनी, आय, लेकिन कुछ होश चेत ना रहत। अबे भतार कमाई के देत हौ ना, बहुत निक लागता। जब बुढ़ाई जइहैं ना, तब समझ में आई। ए बहिनी, आज के डेट में रुपये के बिना इज्जत नाई बाटे, चाहे बूढ़ रहे, चाहे जवान, जब तक जांगर पैरुख बना बा, सब पूछी। हाँ, काउ कही, सच्चे कुल हरियर भा बाटे। जवइया रहे अपने बहिनी अउरे, पर हमरे बुढ़वा दहिया रकनाती जवन बाटे, ओके त हम कत्तौ जाई न, घर ही रहे ओकरे आँखी के सामने। उ भले चार दुआरे आपन इहाँ उहाँ गाँड़ पटके, इहाँ उहाँ धइ रही चूतर आपन। हाँ, काउ कही, ए हमार पोतिया आवत बा का? पता नहीं, पानी उनी लगत ले। बुढ़िया हमार अगर चाह जाए ना, तो दुनू जने मिल बांट के काम करी और काम पता ना चले, लेकिन ई बुढ़िया हमरे कुल करावता। और यही हाल रही ना, तो ई बुढ़िया के बहुत जल्दी ये देवराने जेठाने मलगौजी होइ जाई हमरे। बतावा, बिना कहे एक थरिया खाए बिदा लइहे, तो दुई थरिया लइहे ओके देखे बिदा, फनाई के धरे बिदा। माजे के पड़त ना, खाली मजा मजा मिल जाता। खाए बिदा, खाए खाए के सटकावे बिदा बाबू। का बरबरात है रे? हाँ, लेहे आवे, काहे जात तू कहीं पड़ोसी के घर एक बार ज्यादा बोल दे, यो कुल माज के, हे रे? पड़ोसी के घर एक बर्तन उठाए आवा, माज दे। बरबरा दिन और ढेर के माज के लेके आओ जल्दी से, ठीक है ना? नौकरानी नाई है, हमहू बियाह कइके आए बाटी, जैसे उन बियाह के आए हैं ना, अरे, वैसे हमहू बियाह के आए बाटी। उ तो इतना दहेज लेके आए बा, तू का लेके आए बा? अच्छा, जे दहेज लेके आए बा, ओकर बड़ा इज्जत बा, जे दहेज लेके आए बा, ओकर इज्जत ना बा। ज्यादा बोली जिन, झोंटवा उखाड़ ले, जितना कहत उतना कर। झोंटवा, उनकर ना पकड़े जा तू झोंटवा, हमरे झोंटवा तोहे बहुत निगरात है। बर्तनवा माज के आओ, देख गोबर कढ़ाई बा, कुल गोबर उठाई ली। गोबर ना, आग भाग काट देबे, आउ। ज्यादा बोली जिन, नहीं तो ऐसे झोंटवा बीन ही लेबे, समझू? हाँ, काहे ना? माज के। हे हाल रही ना, मोहनी मंतर अपने माई से करवाए के लिया चली जा परदेस। यहीं रही है, तब जब दुनू बेला चूल्हे में गांठ दर रही है ना, तब समझ में आई उनके। चलत है पहले। अरे, आई ना छोटकी, आ जल्दी। खाना खाबे, माथ धोए के आग लग जाई, कुकुर आए के लबलबाई और हिम परोस दे, संझा खात जाई। चलत है पहले खाना खा, तब बोली निकली। जंगरे मुकरे शरीर में। काउ कही? करब न चूल्हा चौका, माजब बर्तनवा, दहेज देके किनले बाड़ी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले बाड़ी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले। ए दहेज के माई। अपने अचरा में घूमत हई। का करत हई? क्या हुआ मम्मी जी? क्या हुआ मम्मी जी? जैसे हमरे सास बनी रहत ही ना लोगन। क्या हुआ बोलो? क्या हुआ नहीं? छोटकी कहाँ बाटे? चाय पानी मिले हम्मे? हमको नहीं मालूम तुम्हारा और तुम्हारी छोटकी के बारे में कुछ नहीं जानती, समझ गई आप? अच्छा, जो, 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 देख का करत बाटे? हम क्यों जाएं? जाओ देखो, अभी 10 बज गया, अभी तक वो बिस्तर छोड़ी नहीं है। अरे राम रे राम, इनकर लोगन के देखा, 10 बज के बिस्तर एकदम टंगरा पसार पसार सोई है। अब्बे चलते हैं, बताई दो, तोहरहू बताई दो। हाँ, हाँ, जाओ, मेरे को क्या, मैं सर पे चढ़ा के रखी हो तो वही ना पाओगी, और क्या पाओगी? चल चली। हमारे कपार पे चर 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 करने। ये भी सासू माँ भी ना सठिया गई है, सठिया गई है। इतना ठंडी पड़त बाटे भगवान, ठंडी पड़त हउआ कि हमरे जड़ाता। अच्छा, बोखरवा बाटे तबे बहुत जड़ाता। एक्खे निम्हौरू पता नहीं कब से गहन दहियरुक नाती दवाई आने बिदा, पता नहीं दवाई लेत हन, पता नहीं का करत है। का कहबे करी, दिमाग बहुते खराब बा। अबे बुढ़िया करेजा पे आई, तांडव मचाई त दिमाग हमार खराब होई, तो आज एको काम ना करी। बतावा, आज हम बीमार होई गए, हमार एक जेठान बा, हमें चाय पानी ना पूछे, और हमार जेठान तनी से पेट पिराए लाग रहा था, हम उनके तेल लेके उनके पेटे में मालिश करत रहे। हाँ, इनके हम अपने मर्दा से खलिहार बाटी। अगर इन लियाइ के चलतन, कमातन, सही से रखतन, तो कवन जरूरी रहा? जैसे यहाँ खियावत है, वैसे अलगे बिलगे लेके रहतन, तब गुड़गुड़ात बाटी। लगत हउवे निपुर जब क्रिया कर्म हो जाई, तब यहाँ लेके दवाई। अरे हे महारानी, हे। का अम्मा? का करत हऊ? का करत हऊ? बहुत ही हमार तबीयत खराब। का रे, तने मर गया तू तबो ठीक रहा, चाय पानी मिला हमें। हाँ, तू तो चाहता ही हो हम मर जाई, तू अछल बिछल के लेके रहा, हमही तो तोहरे करेजा पे भारी भा है ना, हमही भारी चाहे बीमार हो, चाहे मरा, हमें चाय जा लेके आवा, बस नाश्ता बनाई लेके आवा। चल आई, माजे धोए हैं, एक बेला बनाई ले हैं, का छोट हो जाई है? अब तोहरे सबे रहबे चली, हम माजी का, का करबू? का करबू? हाँ, बतावा, का करबू तो हम लोग? हमार बहुत तबीयत खराब बा। नहीं तो यही लागे जो भाग नइहरे जो, जो। नहीं, हम ना जाब। नहीं जो, यही लागे नहीं, हम नइहरे ना जाब। मारी नहीं हम ऐसे फांसी लगाई के। हम नइहरे ना जाब, अम्मा गाते हम ही नहीं देखा तो ही के नहीं से ना कल दे मटैया। आज हम बीमार है, बिहान से अम्मा हम कुल काम करब, तू मारा जिन। हमार बहुत तबीयत खराब बा। अम्मा कहाँ लिया जा तू, अम्मा कत्तो ना जाब। उठ तइये से पहले जो, जो अपने नइहरे जो, ये तो ठिकान ना आवे, जो। अम्मा कहती रहे, हम बिहान चली जाब अपने नइहरे। जाबी तई तोके ढकेल ढकाल पहुँचावे के। दवाइया खाए लेवे दा अम्मा, अम्मा दवाइया खाए लेवे दा। ले, अपन झोला झप्पा पकड़ और सीधे अम्मा आए जाए दा, ओन्ने आए जाए दा, मिल ले, पकड़ ले, मिल ले अपने आदमी से हम चली जाबे। जो हम तोरे आदमी भेज दे, हमरे बेटवा में जादू मंत्र करे भी दे बुलावत है ना, देखा, सुबेरे शाम वहीं बैठ के ही करे।